केहू आए भैया, बिजली के बिल वसूले आए ही। केहू आए भाई? आए। अरे निकला भाई। के आए हो भैया? नहीं भैया, वो डमरू के घर बिजली खराब है, वो बुलाए रहे हैं, तो उन्हीं के जाए के रहा। कौन आ डमरू घर? डमरू हमरे पटीदार हैं, वारी आए घर जा। अच्छा, अच्छा, अच्छा भैया, ठीक है, ठीक है भैया, ठीक है, ठीक है। भाग चला, नहीं काट डाए बिजली। हाँ, पसीना छूट गया। जौन तलवार लेके निकली, सब पे काट दे, बिजली के बिल बिले रह जाते हैं। रौने खड़ा हो गया यार। ये तो कहा सही टाइम पे तू बात बदल दे। अरे यही ताई तो हम अधिकारी बना ही, अबे तो कहा तही। बिजली के बिल ना, अब्बे मार दे तलवार तो दोनों जने यहीं रह जाए। सारी अधिकारीगिरी घुस दिया। चली घरे। अरे ऐसे थोड़ो होत राजू, नहीं कि 20,000 तनख्वाह तू लेत हा, 50,000 हम लेत ही। अरे जान सके ते पर जाती है, देखा। अरे तो राज काजा एक घरे न लीन जाए, कोनो बात ना ना। चला, चला डमरुआ घरे देखी, डमरुआ घरे मिल जाए तो बहन काम हो जाए 700-800 रुपया के। चला आओ चली। डमरुआ हो। धूप होई गा है, दुपहरिया होई गया है, चलते दुई परक जोन है सोवे, जोन है खटी सोई भैया, दुई दुपहरिया भैया है। थकान लाग गए। डमरू आओ। ए भैया डमरू। ए भैया डमरू। डमरू। ये आया हो तेरे सब यहाँ आइगा दुपहरिया में। अरे बिजली बिल वाले ही। कहाँ आए ही, मुँह उठाए चला आए बाट्या? भैया, वह बिजली के बिल जमा कर दिया। रात की जो ना बिजली देबा ना, दिन की तू दू जने पहुड़ा रहबे दुपहरिया में, तो मुँह उठाए चला उबा। भैया, बिजली के बिल तो भैया जमा करे के पड़े। का घंटा जमा करी? दिनों रात तो सोवे ना देता तोरे सब। भैया, हम का करी, बिजली के बिल आए बा तो एका तो आपका जमा करे नहीं पड़े। अरे, कितना आइगा बाटे? भैया, डमरू के है 7,500 रुपया भैया। 7,500? हाँ। अरे साहब, अबे पिछले महीना तो जो ना बिजली के बिल जमा करे रहे ने, कौन हम एसी, कूलर, टीवी, फ्रिज चलावत ही, एको पंखा तो ना ला रहा है। ए भैया, का हम एका बिजली के बिल अपने घर में बनाए के लाए? जो विभाग वाले दिन है, वो तो मशीन आए ही कि अपने जेबिया से बनाए के लाए ही हो। अरे अपने जेबिया से बनावा चाहे जहाँ से बनावा, अब एका कनेक्शनवा हमरे आजा लेहे रहे, ओनही एका फिर जमा करिहैं। तो कहाँ मिलिहैं भैया ये? शमशान घाटे पे। यार तू मूर्ख है यहाँ का? शमशान में का जाबे हम बिजली के बिल वसूल करे? तोरे आजा लेहे रहे कनेक्शन, यूज तो तुहिन करता, बिल तो तुहिन के जमा करे के पड़े। चला, जमा कई देबे अब बिजली के बिल, लेकिन टाइम टू टाइम बिजली द्या ताकि सब सोएं। भैया, एकरे ताई तुहे कंप्लेन करे के पड़े, बिजली के बिल तू जमा करवाए द्या, हम ना आउब। चला भैया, परेशान ना होआ, परसों आउब, बिजली के बिल हम सब जमा कई के देब। अरे का तू हमसे कर्जा ले आज और हम परेशान होबे? आपन जमा कई दे जाए के। चला हो, जल्दी चला, चला। ए, हे, ए भैया, कहो भैया, हमरे पटीदारो खिया गरे हा? कौन पटीदार? अरे दादा, अवधी कॉमेडी वाले खिया। अरे भैया, उहे जोन तरवलिया लेके घूमत है? अरे राजू नहीं के होटले मुँह दरबान के काम करत है। राजू नहीं के काहे इतना डराता, जाते ना, वसूल ले हक से। ना, ना भैया, देखत है जौन तलवार लेके निकलत है, काट के भाग गई अब। अरे, हम तो सरकारी विभाग के ही, फाइल ले ही, तार ले ही, का काट के ऐसे बहाए दई है, सरकार छोड़ दे उनका। अरे नहीं। जा भैया, अकेले चला ना जाते तो इनका छोड़ दिया यहीं। हाँ, ठीक है, हम जात ही, देख के आवत ही, चेक के हाँ, आवत ही। हाँ, जा। जानता है, अरे, कहाँ जात हा? अरे, जाई, देख यही बिजली बिला, तू यहीं बैठा। अरे, कतौ न जा। काहे का? का भा? अरे, है पटीदार। हाँ। और इनका दुश्मनी यहाँ बिजली विभागों से, हाँ, ये तो और वहू से। हाँ। अब पता लागे हमका तुका दिहे कटवाए, नौकरी नौकरी रही। पंथ दुई कार कर लेंगे हैं। कैसे? हम बहुत बहुत पिटवाए देंगे हैं। और वहू से बदला ले लेंगे हैं। कैसे? अरे, वो हमका तुका मारे, हाँ। हम तो वही सरकारी आदमी, हाँ। वो चला जाए जेल। हाँ। और एक पंथ दुई काज हुई जे इनका। सही कहा तो है यार। समझे ना?